कोइली रिया, कुल पतवा बटोरी डारे रिया, आ झउआ मा दबा दबा धइली है, आ चार छकियावा मा धोए डारे बहिनी। और का करे झउआ वाला है रिया, कौन जरूरी है हमें कुल बतावे का? हम जानित है कि भरी भरी पाता झउआ मा बहाइ दिया खाए। बहावे का नाई है रिया, लइका चल घर गाँज दे खरही, जड़वा मा तापी नाई जाई रोज। ठीक है रिया अम्मा, त चुपाई मार के बैठी रहू, अपने सखी से हाल चाल नाई बतावा पाए था तोरे नाते। कहो सखी, तू अपन बियाह ठिकवा लेगो, हम ऐसा रही। अरे कोइली के माई, कैसन है लड़का वड़का, ठीक ठाक है यार? हाँ कलिया देखा सुनी था। भली भा कहूँ बतौते हमरो बिटियावा का लगाओ कहूँ। मने तोहरिया दमदा ठीक ठाक है? अरे दमदा हमारा बड़ा समझदार है, इतना रुपया कमात है कि काव बताई बम्बई मा। अरे बहिनी, हमरे गदुरी का बियाहवा बहुत जरूरी है हो, बहुत एरी था कहूँ नहीं पटरियाता है। अरे हमरे कोइली का बियाहवा होए दियो, वही गाँव मा जाई, कहूँ सुतार लड़का वड़का देखी तो तोहरे गदुरी का बियाह कई दी, दोनों सखी में एक गाँव मा परि जा, नीक रही। हमरे गदुरी तो बहिनी जब से सुनिस कि कोइली का बियाह तय होइगा, तब से गदुरी हमरे खनवा छोड़ दिए बा। अरे कह दो भली बा खाए वाए होई, काहे नहीं बियाह। हे सखी, तहार दुल्हा का का दिहिन तुहे? सखी, एक ठो अंगूठी दिहिन है, परसवा मा धरिया रहे, और एक ठो फोन दिहिन है, एक ठो कागज मा लिख के फोन नंबर वहीं डारे रहे। अम्मा यहीं बाय नाई तो फोनवा लगाई के बोलिया सुनाई तो उनके। सखी, हमार का होई, हम ऐसा रहब? अरे क्यों ना क्यों तुहू करती कहूँ बैठावा होई, हम देखो कहूँ नहीं बियाह पटरियात रहा, अंत मा देखो पटरियाई गए। अरे सखी जानत हियो, हम तनिको लड़कवा से दबत नाई रहन, दबत नाई रहन तनिको, पर असर मा लड़कवा बियाहवा डराई के हमसे तय कइली। सखी, फोटोया देखाई दियो अपने दुल्हा। सखी, मोबाइलिया मा है एक ठो अनका फोटो। कैसन है सखी, गोरहर? गोरहर होता तो हमसे करता है, हम रही घता सांवर सांवर। सखी, अम्मा अम्मा बैठी ही नाई और बात बताई। एक बात है, जब तोहरिया कोइली का बियाह तय होइगा तो जान लियो हमरे गदुरो का बियाह तय होइ जाई। तोहरिया कोइली से तो हमरे गदुरा का गढ़निया तनिक कुछ ज्यादा है, नीक है। यही मारा ज्यादा थोड़े कमे टेसनवा करी था, ज्यादा टेसन नाई ली था। किया? तोहरिया गदुरा हमरे कोइली में नाई लगी है, कोइली के हमरे गढ़निया ज्यादा नीक है, तू जानी नाई पावत हियो। तोहरिया बिटियावा का गदुरी का मुहा थोड़ेक ज्यादा चीरा है। अरे गदुरा का माई, अगर हमरे बिटियावा में तनिक कमी होत तो कुलाए रहे लड़किया देखे, चला जाता जानियो। अरे गदुरा का माई, लड़का पूरा दीवाना होई गया, दीवाना हमरे बिटियावा पे। अपने बिटिया बियाह तो होई गया, हमरे बिटिया कहानी करत ही। का कहती गदुरा का माई, तनिक जोरे बोलती भली भाई। सखी, हमें तो उनका बहुत याद आवत है। अरे सखी, जानत ही, उनके याद में 600 गाना सुन डारन। कुल भोजपुरी है, कुल भोजपुरी है। सखी, हमरो कहूँ ठिकवाई दो तब। मांगे जांच केतना है हो? मांगे जांच एक ठो घड़ी, अंगूठी और सीकड़, तो के दुई ठो अंगूठी गौवा कहुआ केहू नहीं देखा। यह कुल और का 2.5 लाख रुपया कैश मांगी से लड़िकवा। यतने भर मा हमरो पटरियाओ कहूँ गदुरी का। गदुरी का तो कौनो गदुरा जुरते मिली, घबराओ ना। सखी, जब से तुहे देख के गए, तब से कै बाजी तोहरे पर फोन लगाइन। सखी, दिना रतिया। हे सखी, हंसवाई दिहु तो एक बात हंस होई गए, कलिया गाना सुनावत रहे हम फोनवा में। कमन गाना सखी? ओए नाई, पहले हम ही सुनाए रहन सखी। धीरे धीरे सुनाई दी सखी, कौन गनवा न सुनाए रहन, अम्मा अम्मा न सुने पावे ना। सखी सुनाई दियो, सुनी के हम ना बुझाइली। हेलो हाय बाबू, कैसे हो मेरे सोना, बिन बात किए तुझसे मुझे आ रहा ना चैना, जितना हम तुम्हें चाही वतना तुहू चाहो का। हे कोल करिया का बाबा, कोल करिया का, कोल करिया का सैया, कोल करिया का, कोल करिया का राजा, कोल करिया का, हे कोल करिया का। पहली रिया, का गात बजावत है? भर जल्दी पतवा चल। हो देखो सखी, अम्मा सुन ली। भरी थरिया अम्मा ततो और कचवाए है, दिल का बात सखी से बतहु नहीं देते। हे बहिनी, तहार बिटियावा ऐसा हमरे बिटियावा से दिल का बात बताई तो हमारे बिटियावा बहिन आई तै तू हम बाहा बियाह का बहिनी कह दो ना बतुआ भी कुछ। हमरे बिटिया से अपने मरद का बात ना बतावा कह दियो, जब वहू का होई जाए तब बताई। हाँ, ई तो बाऊ हम ना रोक पाइब, तोहरे गरज कहे तो तू रोकाओ। अरे हमार दमदा बहुत मुहाए वाला मिला है हमरे बिटियावा का हो। अरे वही कुल के बारे में बतावती हुई हमार बिटियावा। भागो भली भा तहार बिटियावा हमरे बिटियावा से ई कुल बताई तो हमरे बिटियावा का भी बियाहवा नाई तय भा बा, तो ई कुल बताई है तो हमरे बिटियावा के दिला पर का गुजरी भली भा। बहुत खराब मेहरारू है, उ बात नाई मानत, रिसिया लागत है। रिसिया चाहे को हाथ डराता नाई है, जा तय कह दियो कहूँ, हमरे बिटिया का बियाह तय होई गया तो तू जरी मरत हियो। जान गई सुन लिहू जब से ना कि इन्हें बड़ा नीक दामाद मिलत है, इनके कोयली का बहुत मुहाई है, तब से जरी न मरी। सखी तोहरे दुल्हा का नौवा का है? सखी हो नरदा है। सखी, नउआ नाई नीक है, देहिया नरदाहिन नरदाहिन गन्हाई। अगो सखी, तू जब से सुनी जरमरी नउआ वनका, काहे वनका देहिया नरदाहिन नरदाहिन गन्हाई? अम्मा रे, ये देख हमार सखी सुनी कि हमार बियाह तय होइगा, जरी मरी, कहती तोहरे दुल्हा के देहिया नरदाहिन नरदाहिन गन्हाई। अरे हमार बहिनी, उहै हाल इनके मायू का है, गदुरा का मायू हमसे लड़त ही तब से। अरे अम्मा, टोला मोहल्ला मनई हो, इनके लोग देखे जरिहैं। ए दादा, तोहरे बिटिया का यह हाल रही तो ससुरे में जाए के झंडा गाड़ी चाहे देख लिहो। देख बहिनी देख, ऐसा तब से उल्टा सीधा सुनौते ही जब से सुनी। अब इनका हम कुल सुनी थे, कुल बर्दाश्त करी थे, हूँ हूँ झूठे हुकारी भरी थे। अब बहिनी रे, जब से सर से ऊपर होइगा तब बोलन हम, मुँह खोलन हम, नाई जबान नाई खोलत रहन। सखी, झूठे बिगड़त हिउ। अरे तहार बियाह होइगा तो का हम कुंवारी रहब? तोसे कम सुन्नर नाई है। जाओ जाओ, उखाड़ लेबू। तो बहिनी चल कुल पाता बटोरे रे, आए रही दोनों जनी गन्ना छिला, छिला उला नाई आ रही, बहाना से आ रही बात लेवे। बहिनी रिया, गेड़वा का कुल पतवा बटोर और झट से ती चल भरी का भाग चला जा, केन के लोग से यहाँ लड़ी, जातिउ नाई। झगड़ा कइ के बैठी गई सखी, तोहरे बदम नाई रहा कि हमरे मर्द का फोन आवा, उनका बोल सुनो। हम नाई तोहरे मर्द का बोल सुने खा, हम अपने मर्द का बोल सुने खा, हमरो बियाह तय होई। आधा बात सुन लिही, अब कहा थी कि ऐसा नहीं बस। चले रे अम्मा, अब हमरे दुल्हा का फोन ऑफ टाइम हो जाई।